अबे भागे ना, ना गोली मार दे, चल। बार उखाड़त हो, आग ताप रहे हो, तुम्हरे पास कोई काम धंधा नहीं है ऐसे जाड़े में? ऐसे जाड़े में हमका जो है नहीं चाहते काम धंधा करे के यार। ऐसा यार, तुमका एक काम हम बता दें कि बिना मेहनत करे वहाँ पैसा खूब कमावा जा सकत है। हाँ, ऐसा काम बता जिसमें मेहनत कम और पैसा ज्यादा हो। ऐसे जाड़े में चोरी और डकैती करा जाए, यह काम चली और सबसे बढ़िया काम होई। चोरी डकैती का बगैर हथियार करे अब करे लगियो, मजबूत डंडा तो है ही नहीं एक। यार, हथियार के रहा तो इंतजाम होई जी, तुम्हरे पास कुछ पैसा है? हाँ, पैसन का इंतजाम होई जी। एक बढ़िया हथियार ले में, हाँ, कम से कम 5000 रुपये खर्चा है। हमरे पास खाली 500 रुपया है, इम्मा काम चले तो बताओ। तुम रुको, यह में यहाँ जुगाड़ बनी, अब यह काम बना रहे हैं। तुम हियाँ पे यहाँ रुको, अब है हमरे पास एक आदमी है, उसे हथियार के जुगाड़ कर रहे हैं, तुम हुए मोड़ मिलो। ठीक है, जल्दी आए भाई। हेलो, हाँ यार, हमका सामान चाहे रहा है, कहाँ पे यहाँ मिली हो? ठीक, ठीक, हम हुए पहुँच रहे हैं। पता नहीं हमरा एजेंट कहाँ रह गवा है, और हमका कहूँ बका तो नहीं दी, 1 घंटे से यहाँ खड़े हैं। लगाए देहे चोलिया मा। हुक राजा जी। तुम है ना? हाँ। हाँ। सुनो। हाँ। कत्ता बजट है, कौन हथियार दिखाई? अरे यार, जौन बढ़िया हो, वो दे दो। AK-47 दिखाई? अरे वो नहीं, रॉकेट लॉन्चर दिखाई? 500 रुपया वाला दिखाई दो। नहीं, नहीं, 500 में हथियार खरीदे चले हैं। 500 में कौन हथियार मिलत? कम से कम 2000 रुपया बजट देओ। अरे यार, नवा नवा धंधा चालू करे हैं, जब 2000 रुपया के जुगाड़ बन जाई, तब बढ़िया वाला ले जीबे, तब तक 500 वाला लाओ। 500 में तो खाली खराब बंदूक मिली। 500 में खराब मिली? हाँ। अरे यार। बंदूक चले वाली बढ़िया महंगी पड़ी है यार। अरे तो यार, 500 वाली दे दो, खराब ही लियो यार। खराब लेके का करियो? अरे हमका पता खराब, तुमका पता, सामने वाले के थोड़ो पता खराब होई। लाओ, 500 वाली लाओ। यू दे लियो। चलो, एक खराब परी रहा, यहू निकरी गई। छुपाए लियो, हमरा नाम ना होए, हम जाए भोरे, ठीक है? हाँ, हाँ, जाओ, जाओ। ए, झगड़ू लियो, देखो। सबके सामने हुआ दिखावे लागे रहा, जमानत ना हुई। असली है हथियार? अबे आए तो असली, लेकिन चलत नहीं है, काम कोई नहीं है। तो इका काहे लेके आए हो? कहूँ पकड़ लिएगा तो देही टूट जाई। अबे तुम जानत हो नहीं चलत, हम जाने नहीं चलत, बाकी का जाने चलत है कि नहीं चलत है। अबे कुछ बनाओ ना यार, इमा। रुको, रुको, ये लगाए दी। हई, हई तो तगड़ी। अबे ला हम धर ले का, तुम ना धरो ना, कहूँ कोई जान जी। सुनो, हाँ। चलो यह मोड़ पर से काम चालू कर दो। हम मोड़ से तो शाम हुई जाए तो फिर लुटा जाई। अरे आओ बैठो, अबे से नहीं, कोई ना कोई तो फंसेन जाई। चलो। अबे उद्दी आ रहा है, इके चलो लूट लिया जाए। चल, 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 चल। ये गाँव ही करा लाग रहा है। अबे वो का जाने हम इके गाँव में रहते, मुंह बांधो तुम। ए, चुप्पे खड़े जा सीधे, न गोली मार देबे। सारा, ए, सब निकालो, देखो। जितना पैसा है, सब निकाल दो। अबे मुतनवा, तुई? अबे तुम कैसे जान गयो हमका? अबे तोरे टोपा से नहीं जाने नहीं। अबे यार, हम तो कोई पुलिस चोर खेल रहे रहन। खेलियो पुलिस चोर? हाँ, ये नकली बंदूक है, खेलियो पुलिस चोर। चोर पुलिस खेल रहा? हाँ। बैग साले, तुम्हरे सबके कोई काम नहीं, तुम्हें खेलो चोर पुलिस। अबे रुक यार, खेलो। नहीं, मैं नहीं खेलूँ। ला टोपस जानी के बा। साले 5 साल से एक अरे, अरे, टोपा लगाए पड़े हो, तो जनी है ना, पूरा गांव जानत है, टोपा उतार। अरे यार, ले टोपा रखा हो बच इसी। गए ने, बहन, वह बिस्मिल्लाह कर दी रहा हमरे सबके ऊपर। चलो जल्दी यार। चलो, अब देख के लूटे हो। अबे यार, कोई काम धंधा नहीं भा, पूरा दिन खराब होइ गवा है। साले बोहनिन खराब होइ गए यार। अबे यार सुनो, हाँ। एको रुपया काम तो भवा नहीं। चलो यार, आलू खोद लिहा जाए तो घर मा कुछ सब्जी उब्जी के तो इंतजाम कर लेउ। बक साले, बंदूक खरीदे हो वहाँ आलू खोदे खातिर, इससे अच्छा खुरपा खरीद लेते हो, वहाँ आलू खोदे खातिर रहा है। साले हम तो कोई चोर ने चूतिया होइ गए हैं। अरे यार, हाँ यार, वो जान नहीं के बाद ना पूरे गांव में यहाँ बेइज्जती होइ जाते। देही फूल जाता अलग से ने। चलो यार, कल कोई तगड़ा आदमी हुआ लूटा जाए। और ये टोपा उपा उतार दियो। टोपा लो, फेंके दे रहे पूरे गांव गंधा परे हो। ए, वो तो मोटरसाइकिल वाला आए रहा, इकर वहाँ के है। अब के लूटे खाए कोई। हाँ, लूट लिया बे यार, तुम दिक्कत काहे ले रहे हो? ए, ए, रुक, रुक, रुक। अबे, भागे ना, ना गोली मार दे, चल। अरे भैया, नहीं, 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 हमका गोली ना मारो। जितना रुपया उपया है, सब निकाल दे ना, मारब गोली तो भेजा बाहर आ जाए। अरे, कुछ नहीं, दे रहे, दे रहे, दे रहे। हाँ, अरे, ये बंदूक असली है, या का यहाँ खोपड़ी फाट जाई। अबे, यह बंदूक तो नकली है। अबे, तैका कैसे बताया नकली है? लगावे लो जब लिपस्टिक। हिले ला यारा डिस्ट्रिक्ट। अबे, एजेंट तुम? साले नहीं के हमसन बंदूक खरीद के नकली हमके साले लूटे आए गए। तुमका अबहिन बता रहे हैं साले नहीं के। अबे, अबे, एजेंट, एजेंट, रुक जाओ। भाग, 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 भाग। आओ, अरे दादा, अरे भैया, मर गयो, मर गयो, मर गयो। यार गुरुजी, तुम्हरे साथ जब से लागे, एको डकैती सफल नहीं भई। रुपया जेब में एको रुपया। अरे यार, तुम चेला चुपे रहो। अबे यू जोन घर दिख रहा है, इमा डकैती करो, चलो, इमा जितना माल है सारा साफ कर दिया जाए, समझो। यह चोरी से नहीं, 4 महीना तक बैठ खइयो। चलो, यू अगर सफल ना हुआ तो हम यू काम धंधा छोड़ दे। अरे यार, तुम लाए गए हैं ना। चुप्पे रहो, हमरे साथ है हो तुम। हाले ना, ना मार देब गोली तो याका में ढेर हो जियो। अरे भैया, का है, का है? चुप्पे सीधे खड़े रहो, ना मारब गोली तो इधर से उधर छन्नी हो जियो। अरे भैया, जो सीधे हाथ ऊपर करो, मोबाइल ला इधर, चल। जो। ए चेला, जी, जी, जी। सारा घर जाके यहाँ साफ कर दो जाके यहाँ। ठीक, हम जा रहे हैं। जल्दी जाओ। जान तो नहीं पा हमका? बाबू डकैत नाम है हमरा, 11 डकैती, 36 मर्डर, पूरे इलाके में आदमी थर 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 कांपत है हमरे नाम से ने। का नाम है हमरा? बाबू भाई। तू का को बता दिया? जरूर कोई हमरे टीम में आज जासूस छिपा है। मारब गोली तो इधर से उधर निकल जाए, शांत खड़े रहो। आज हमरे गुरुजी खुश होइ जाए, पूरा घर साफ कर डारब। जानत हो हम कतने बड़े डकैत हन? 11 मुल्कन की पुलिस हमका ढूंढ रही है। हमसे खतरनाक हमरा चेला है। हम तो गोली तुमरे खाली लगा हन, ऊ हो तो अब तक तुमका ढेर कर देत। ऊ न जानन न बूझत, तुरंते फायरिंग करत है। बड़ी गंदगी है, लेकिन कोई बात नहीं, हम बहुत मेहनती हैं, पूरा घर साफ कर डारब आज। गुरुजी हमरे खुश होइ गई है आज। बहुत खतरनाक है, तुरंते पत्ता साफ कर देत है। झाड़ू तो लाग गए, लेकिन साफ नहीं भवा। वाइपर मार दी, जो है चमका दी फर्श, एकदम शीशा तना कर दी। गुरुजी जो है अपना इमा मुंह देख के यहाँ जो है मांग खींच ले। चेला, सुल्ताना डाकू के रे खानदान से ने आवत है। जौन जेवर तुम जमीन के अंदरो गाड़ के रखे हो, वह वो खोद के निकाल ले। अतना वो एक्सपर्ट है चोरी करे में यहाँ। कतने बर्तन गंदे हैं, ना बर्तना साफ कर दी। बर्तन साफ कर दे, हो सके गुरुजी का जो है खाना खाए मन कर जाए, तो जो है खुश हो जाए, बर्तन धुले मिल जाए उनका। शांत बैठो ना, मार गोली। ओफो, बड़ी गंदगी है, पूरा घर साफ करे यान गुरुजी। पूरा घर साफ कर दो, कहाँ माल है, जल्दी लाओ, निकला जाए घर से। झाड़ू मार देन, वाइपर मार देन और बर्तन धो देन, पूरा घर चमचमा कर दिए यार। दोस्त, अगर यह बंदूक चलत होत तो तुमरे यह गोली हम मार दे, धिचक्या हूँ। आ गुरुजी, तुम हमरे गोली मार दियो। टाई टाई फिस। पिछली वीडियो जो लोग भैया सपोर्ट करिन और बढ़िया बढ़िया कमेंट करके अपना नाम पता सब लिखिन, उनके नाम पढ़े दे रहे हैं। हाँ, हाँ, पढ़ दो। तो सबसे पहले जो कमेंट आवा है, ये भैया आए, लिखिन है, "मेरा नाम है मोहम्मद शहनवाज, ऐसा वीडियो बनाते रहो, बस अच्छी बनाना वीडियो।" ठीक है? ठीक शहनवाज भाई, कहाँ से ने हो, यू नहीं बताइन? तो कमेंट पता नहीं लिखिन। अगला कमेंट आवा, लिखा था, "अजीज भाई, ये वीडियो आपका बहुत अच्छा लगे, ऐसे वीडियो आप डालते रहिए, धन्यवाद।" सूर्या शुक्ला भैया। सूर्या शुक्ला भैया, यू नहीं बताइन कहाँ से? हाँ, एक और भैया कमेंट लिखिन है, लिखत हैं, "भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है मुझे, ऐसे वीडियो बनाते हो, हमारे पास पहुँचते हैं, आपका वीडियो बहुत मस्त है, मस्त बनाई है, मुझे अच्छा लगा।" दीपक RD Vishwakarma. अच्छा। और एक और भैया कमेंट करिन है, लिखत हैं, "हम देख रहे हैं लखनऊ से, मलिहाबाद के पास मेरा गांव पड़ता है, मेरा नाम धर्मेंद्र कुमार वर्मा है।" और मोबाइल नंबर, भैया मोबाइल नंबर ना डाला करो, ठीक है। "आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है मुझे।" तो धर्मेंद्र भैया, बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे के लिए। एक और भैया कमेंट करिन है, इनका नाम है सत्यम कुमार, लिखत हैं, "हेलो अजीज भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, हम जिला बाराबंकी से देख रहे हैं, तहसील हैदरगढ़, थाना सुबेहा, हमारे गांव का नाम है शरीफाबाद, हमारा नाम सत्यम कुमार, ऐसे ही बनाते रहो वीडियो, बहुत मस्त लगते हैं।" अच्छा, भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है। तो यह तना सब जी का वीडियो अच्छी लगे, खराब लगे, कैसी लगे, नाम लिखो, अपने गांव का नाम लिखो, तहसील, जिला, सब लिख के कमेंट करके बताओ, तो हमका पता चले कि तुम भैया कहाँ से देख रहे हो, ठीक है। और वीडियो के यहाँ ज़्यादा से ज़्यादा अपने दोस्तन के साथ शेयर कर दो, यू बताओ यह वीडियो अच्छी लगी हो तो एक अगला पार्ट बनावा जाए, ठीक है? शेयर कर दो ना, अपने साढ़ू भाई के मार दे भाई। और हमरे यूट्यूब चैनल का नाम है फंजोयल टीम, ठीक है, उका सब्सक्राइब कर लो भैया और सपोर्ट करो। यार, यूट्यूब पर सपोर्ट करो।